घर दुआर एकदम चुअत चावत बा, का करी? अरे मोरे राम, मड़इयो हमार गिरे बाहर आए वाला बा। एकदम सड़ गया बा का? एकदम सड़ सुड़ गया बाटे। पता न कहाँ बाटेन एक जने। कहे रहे पन्नी लाइके डाल दिहा, पन्नियो लाइके ना डालेन। का जनी कहाँ घूमत रहत हन। जाए दा, आज नदी गाड़ू देखित काउ खात हन, खनवो ना बनाए बाटी कुल। इतना बारिश भे कुल भीज गए, काउ खाना बनाई? चुअत बा मड़ई कुड़िया। माई बाप ना कहन ढंग के घर दुआर देख के शादी करी, घर दुआर ना रहत, आदमिये लायक के देख के करे होतन तब। का, जवन नसीबिया में रही, उ तो मिलबे करी, का करी जाए। मशीनियो में एकदम जंग धइ लेत बाटे, बेच बाच ए, तबो। खाना बनाबा हो? हाँ, काहे ना? ताजमहल बनवाए बाटा ना, अब्बे चल के बनाए देइत है, चाप ला। नहीं के घूमत है तो समझ में आवत है, मड़ई एकदम चुअत बाटे, किस्मत फूट गई हमार, तोरे संगे बियाह होई गए। भूख लाग बा, खाना बना कि ना बना? कहाँ से खाना बनाई, बतावा? काउ लाइक धरे बाटा? एक तो जौन थोड़ बहुत साग सब्जी रहा, उहो चुआ कुल सड़ सुड़ गए। खराब होई देखे के ना, कुछ चुअत रहा? तो चार दिन से भूखा थे ना, इतना तेज बारिश होत बाटा, बारिश बंद ना होत हो। पन्नी लाइक डाल द मड़ई पे। पैसा ना आवत, कहाँ से डाली? पैसा ना बा, कमाबा ना तो पैसा कहाँ से रही? कामे त गए रहे, मिलबे ना करा काम, त का करी? कामे गए रहा। हला जा, गटई मा के लइ जा, बेच के लइके आवा। ला, लइ जा मंगलसूत्र। ये एक बियाहे के चढ़ा रहा, टूटा मुटा, ये बचा रहा। लइ जा, बेच ला ना, बेच के पन्नी लाइक डाल दे। डाल दा, और का नाम से, देखा था, चुअत बाटे, रात बिरात कैसे सोई जाई? जो अच्छा, उनके के घरा से तनी आटा ले ले, तनी रोटी वोटी बनाई दे, भूख लाग। दूसरे घरे कटोरा ले ले, छुछुआई, ऐसे अच्छा बांध लेता, चलता ऐसे ऐसे करत के। हाँ, अगवा अगवा तू चलू, पिछवा हमहू चलब, बोरिया लइके। तोहार इहे हाल रही, त इहे दिन आई जाई, कटोरा लेके भीख मांगब। जा, अच्छा बेच के लेके आवा, साग सब्जी लेहे आया बची, और कने पैसा मार कायदे से लेहे आया। पन्नी लेके आवा पहले, मड़ई चुअत बाटे, समझ में ना आवते। देखत है, कुल सड़ी के बाद एकदम सड़ई मरई। सरपत, अभी समय में कहाँ सरपत मिली? हम जात हई, बेच के लेके आइब, और तनी आटा लइ आई के तनी रोटी वोटी बनाई ले। जा, जाते तनी देख। भूख लाग हो। बड़की दीदी के यहाँ देथिन कि नाई, तनी सा आटा मांग के लेके आई, कुछ बनाई दी रोटी के चटनी। तू देहे बाटे गहना, चलते बेचब एक क्वार्टर ले, अब ओकरे बाद पन्नी पुन्नी लेबे सारे के। आज पिए बकायदे। ये लइका नियर सूत जल कोरा में, दिया के अजोरा में ना। हे दीदी, हे दीदी। का हो? का करत हो? रील्स बनावत रहो का? हाँ, सीखत है रील्स बनावे। का बात बा? तोहरे घर में कच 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 मची रहत रहा। का करबू? हाउ जौन हमरे एक ठे बेवड़ा रात के सूत ना पाए, इतनी तू लोग 12 बजे रात ले। पनिया बहुत तेज बरसत रहा, हमार मड़इया चुअत रहा दीदी तबे। कहे कि करकट दूठे लेके किस्त का पैसा फेंकवाए दे, बाकी कहत लू कि का किस्त ये भर ना पाई। ना भर पाए दीदी, हम जानत है, खाए बिदा इहाँ मरत है, काव किस्त भरम। उनकर राज रहित कटोरा लेके भीख मांगे के पड़ी एक दिन, इहे दिन रहित है। मांगतू काहे ना भाई, मांगत हर मन से वही लायक है। अगर हमार मन से तुहार आदमी इतना अच्छा है, भैया इतना अच्छा है, और घर दुआर इतना अच्छा पाई गऊ, किस्मत तहार चमक गए एकदम। का चमक के चमकाए है भाई, चमकाए वैसे मनसेधू पाए, दिनों रात खटत हमार मनसेधू। सही। ए दीदी। का? थोड़ से आटा दे दे तू, तनी कुछ बनाए ले, हमार गेहुआ धोए रहे ना, भीज गए बाटे, बन्ने एकदम ओद होई गए बाटे। बिहान सुखवाई, आज घाम भरन तनी, बिहान सुखवाई के तब तो पिसाई तहार देबे, तनी दे दे। जब देखा तब पहुंची रहनी आटा आने। देखा बहिनी, हमरो आटा चुक गल, हाउ नाय खाए बदे। देखा, हमर मनसेधू रोटिये खात हन, हाउ ना, आज साजी के मुँह देले पिसावे, पिसाई के आई तब बनी। थोड़ के बहुत दे दे दीदी। देखा भाई, हमरे नाई बा। ना हो तनखा? नहीं। रानी मोर, ई कौन बात लगावलू? जब कुछ घटत बढ़त तो चली अइबू दीदी। मरचा अभी सुबेरे तोहर लइकी आइ रहले, इतना रोरा से तब दू ठे मरचा दे। फिर दुपहरिया हो तो तोहर लइका कटोरा लेके, "रे मोर की मम्मी, हमके भात दे दे, ओका दे।" अब तू आइ गेलू आटा मांगे। हमरे घर में दुकान खुलल है। तनी दे देबू तो का होई जाई? अरे काहे ना हो जाई? भगवान तोहे दुआ दइहैं। हमार मनसेधू रगड़ रगड़ के गांड़ कमात है, तोहार मनसेधू हो दू पैसा कमाई, चार पैसा के दारू पी जाए। बेड़वा नदी गाड़ा हर जगह हमार बेइज्जती करावत हौ। हे बहिनी, देखा, हमरे आटा उटा नाई बा, जानू कि ना, चुप मार के चली जा। हम तो जनते हैं तू देबू ना, महारानी। और सुना है, तोहार थरिया हमरे घरे लेते जाता। ओ दिन पता नहीं कहाँ से सरलाही मछरी दे देले रहलू, हमरे फेंक देली, हम खइबो न करी, जवार फेंक देली। ले जा, ले जा अपन थरिया। दे दे। भुलवाई देली। किस्मत फूटी गए हमार। आवे नदी गाड़ू आज इन्हें बेलना बेलना मार। ला बहिनी, ला। हमरे घरे आटा उटा नाई बा, है थरिया अपन ले जा। एही में भेजवाए ना, उससे धरी मछरी मन में सड़ल गड़ल रहा, सोचबू दीदी के देके भुलवाई नहीं, तो हमसे ना चली। का जनी, उहे कहा बड़ी बड़कवा केहू खोते नाय। ए बहिनी, कुछ कहत मत जे जानू। नाहीं, कुछ कहत ना है तोहैं। बड़ा बड़कवा जितना भरा रहत, उतने जरत रहत है। जब देखा तब पहुँची ने थरिया लेके, लोटा लेके, कटोरा लेके, हई दे दा, हऊ दे दा, हऊ दे दा। जैसे लगत हमरे घरे भंडारा खुलल है, पहुँची रही हैं। इन्हीं के देख ना आई जब हमार खाइब जियब रहब। तार बिजली से पतले हमारे पिया, तार बिजली से पतले। ते ज्यादा लड़ धई, एक दिन बुझरे तुहे हम बेच देब, जानू? सही से चला कायदे से। सूख के हो गए हैं छुहारे पिया। मम्मी हो बतावा, दे दिहो तो का ओकर घट जाता है? जाए तो ना दे। पन्निया कहाँ बा नदी गाड़ू? पन्निया पता नहीं कहाँ बा, हमें ना मालूम। भगवान, बेड़वा नदी गाड़े से पता न कहिया पीछा छूटी। ए! किस्मत फूट गई। चलो बोल बाबा, मारी नहीं तो होए नदी गाड़ू। हाँ? चला जाए, पन्नी ना लियाएन। मड़हा कुरिये तब चुई जात बाटे। रोटिया बनी हो कि नहीं? रोटिया ना तू हमारी खाई जाता ना, चबाई जा। रोटी चपी है। लाई घरे बाटा आटा, रोटी बनाई दे और कर है मांगे। दीन नाय, तार भौजी। केकरे के यहाँ रोटी मांगे करे? आए हैं रोटी चापे। चला जा कायदे से, घर दुआर छोड़ चला जतई। हम अकेले रहब। ज्यादा जुबान लड़ाइबो ना, जमा थपरा देब। तो एक थरिया दे ना दिगाड़ू। लड़ाई है का रे? रोटी वोटी बनाई नहीं ना? औरत सुन। निकल बा। किरा हो नहीं ते। ढकेला था। पी के आए बाटन। ज्यादा जुबान लड़ाइबो ना, उठा उठा पटक दे, मर जाबू जानो। पटक दे, और इतनी हिम्मत रे? तेरे ज्यादा हिम्मत हो बाटे? हाँ? देख चल रहा था ना, सोच अरे, लिया। अरे, अरे, कैसन भैया? कैसन मारा था बनने की? कही के नती गौरम। अरे, बस कर, बस। बाटे। अब बोलबो ना, भाई, अरे, बस करता राजू, कैसन आदमी है यार? दू पैसा कमा के लिए आवे दियो, तो पी के ऊपर परत है या ऊपर से मारते मेहरारू के। तोर ला शर्म ना, भाग, भाग, भाग। का बहिनी? हमार किस्मत फूटी गए तो। वही बदे गए रहलू जब हमरे घर आटा बाने ना, तो हम तोहका ऐसे भगाए कि तोहरे किलिया में कुछ घुसे, बुद्धि तोहार। का करे दीदी, मन कहा तक चले जाई रही ना। का जाबू? देखा, एक बात बताई, तू ना महीना बाद चल जा नैहरे, जब ई नती गाड़ा से फोने में बतियाऊ तो कहू दारू छोड़ी तबे आऊ। कहू ना कि दारू छोड़बा तबे आई, और ना समझ में आवे तो दवाई ववाई खिया के छोड़वाई दे दारू, ठीक है? रहब ना, चली जाबे, सुधरिएंगे तबे आई बाबा। हाँ, सही करी, यही के मारे हम तो करी तो दिमाग में घुसे। चल, खाना वाना हमरे तीन खाई ले और नैहरे चली जो, नदी गाड़ा चार दिन खाई ले बिना मरी ना, जब झुराई दारू पी के ना, तब समझ में आई, तो चली जाई, ठीक है?